मेघवा गावे आपन गनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। हाँ, मेघवा गावे आपन गनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। पनिया बरसे झिमिर झिमिर, बहिनी बरसे झिमिर झिमिर। मेघवा गावे आपन गनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। सोने की थाली में जवना बनायो, सोने की थाली में जवना बनायो, जवना जिए जिए बैठाइब अपन धनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। मेघवा गावे आपन गनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। वाह, हमार चाची का गीत गायू। ए चाची, बैठका होए वही गए? अरे बहिनी, बहिनी, कहाँ बैठका होई गए? जानत ही हमरे घरे कुर्सी भर खवैया है, लेकिन करैया केउ नाहीं बाटे। आज ये बैठाई के जूनी आए हैं एक बिगहा, अब और बैठावे के जाबे। अबहिन पतोहिया गई है घरा सुहताए। चाची, तुहू बैठाई लेती हौ ना धनवा। हम अपने अम्मा से कहे रहन जाई के चाची के बैठाई दी, तो चाची चल के हमरो बैठाई दी हैं। लेकिन अम्मा कहीं रहाई दे, बड़ा आदमी लोग हुए, उनके लोग काहे दूसरे खेते में आई हैं। नाही, ऐसन कौनो बात ही नाही रहा। एमा बड़ आदमी छोट आदमी वाली कौनो बतिये नाही रहा बहिनी। अरे, बड़ आदमी जे रहत वन्ने नाही मुसीबत घेरत, या छोट आदमी रहत है उनके का पैसा नाही रहत, केहू का आगे मांगे खाई जाते हैं। या हमारी बहिनी आए होती तो अपने पतोहिया के बिटिया के भेज दिया होते नी, बैठाई देती, उ तो बदला भाई। हमरे किहाँ बैठाइबू तो हम तोहरे किहाँ बैठाइब, तोहरे किहाँ बैठाइब तो तू हमरे किहाँ बैठाइबू। हाँ, नाही तो मने गाँव गढ़ी का मनई ना एक दूसरे के कामे आई है, तो का बाहरवा के आई है, दूसरे गाँव के आई है। जा हमार चाची, हमरे अम्मा कहे लाग गए, ये चाची, अबहिन हमार बैठावे के बाकी है, अगर तोहर कहूँ बैठावे के होई तो हमें बताई दिहो, तोहर बैठुआई देबे, और फिर भौजी लोगन से कह दिया चल के हमरा बैठुआई दी है। ठीक है चाची? ठीक है बहिनी, बेझिझक कहो, जब्बे कहबू तब्बे हमार पतोहिया जाके बैठाई दी, हमार बिटिया जाके बैठाई दी है। ये चाची बड़ा मेहनत करती हो, धनवा बैठावती हो चाची। भागा भला भाई धान कैसे हम बैठाई। ये बहिनी सबेरवा का टाइमिया बैठाई दी है ना, करिहइयाँ हमार टेढ़ होई गए, सोझ हुआ के न हुआ नाई लिहिस। हमार पतोहिया तेल वेल लगाए के सारी से है, तब सोझानी है। अबहिन हमरे घरे खाब बनाती है बहिनी, जानती नाई हमरे घरे कुर्सी भर खवैया, कुर्सी भरी। कहन जब लिख खबा बनाती है तब लिख जाई चार मुठिया बियवे काटी। गयन काट आयन के बोरा बिया। देखी चली का कुछ खाए वाए वाला बना बाटे कि नाई। ठीक है चाची, जा संभार के चली जाओ। जानत या झिमिर झिमिर बुनियात या बरसत या चाटा होई गा बाटे। चाची संभार के जायो, नहीं दादा गिरबू तो जानत या करिया डायरेक्ट टूटी करिया। हाँ, जा हमारी बच्चा ऐसा ना कहो, ऐसा जा कहत हो ना करिया हमार टूटी जाई तो हमार धनवा के बैठाई धनवा। जानत हो ना हमरे केउ करैया है नाई। जा चाची भाई ना उहे वाली बात कह दिहु। मने तोहरे घरे न करैया रही है तो का हमरे घरे रही है चाची? देखत है तोहरे तीन तीन पतुआ हई, अउर त अउर तीन तीन बिटिया हई, बेटवा हई, सब यहीं आए आए हई, अउर त अउर चाचा जी हई। बहिनी है तो सबके सब, लेकिन कहा नहीं बाटे, खाए खाए पिछवाड़ा में हाथ पोछ लिया, न काम कर न काज कर, उहे वाली बाटे सबके सब जाने। हम तो कही चाची तुम्हें लिए रहे चाही डंडा, और डंडा लइके पीछे खड़ा रहे चाही, ठाढ़ ही रहो पीछे, जैसे केउ उठाए, कहे भागे के कोशिश करे, कहे कि अभी नाई हम धाने बैठाए पाई, मार अभी पिछवाड़ पे एक डंडा। कैसा नाई बैठाई है, खाती नाई है चाची। बहिनी हो, बड़ी मजा किया हो। हे बहिनी, ऐसा तो तोहर बियाहवा भय बाटा है, कैसा नहीं है तोहरे घर वाले, नीक सुखी है ना? हाँ चाची, अबहिन तो शुरुआत हुआ, यक्के पठौनी गए हन, कुल बड़े प्यार से रहते हैं चाची। अब पता नहीं आगे का हुई, ऊपर वाले से दुआ करो हमारा घर नीक निकरी जा। इतना नीक तू बाटी बहिनी, इतनी हंसमुख बाटी, तोहरे घर वाला नीक रही है, तो भगवान से यह प्रार्थना करी थी है। ये हमारे बच्चा, जा, जा बैठाई लिया। हाँ चाची, जाइत बाटे, जा तू संभाल के चली जाओ, देखा ध्यान से जाओ, गिरो ना। हाँ हमारी हिरवा जाइत है, जाई। देखत या बहिनी, केतनी नीक बिटिया रही। आ दुई ठो हमारा घरा बिटिया ही। अरे ओनहरे बिटिया कन जहमत दिए रही बहिनी, जहमत। बिटिया हुआ, बिटिया ना आए हुआ, बिटिया के जगह ही पर ना झंझट हुआ, झंझट बवाल हुआ, भतारा काटिनी नहीं ताए। केतनी नीक नीक बिटिया ही सबके घर में। ऐसन बात ही ना बहिनी कि हमारा बिटिया बहना नीक ही है, बस दुई ठो हरामी निकरी गई, बाकी एक ठो तो हमारे गुठली नीक बाटी ना। अरे हमारी बिटिया हमार जान परान हुआ, बड़ी नीक हमार बिटिया है। अब पतुआ तो हमार नीक है ही पतुआ हो, बिटिया रहे नीक चाहे ना रहे, हाँ नहीं तो। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। और जा दादा, बिटियावा कहि के गए बाटी कि वह हरियन बहुत चाटा है, गिरब हमार करिहाँ वरिहाँ टूटि जाई। तब बहिनी काहे जानबूझ के अपने गोड़ में कुल्हाड़ी मारे, ऐसे बढ़िया दूसर का रहिया ना अपनाई ली। हाँ, जा चर चर मेर कर रहा हमरे गाँवे मा है। हाँ, मेघवा गावे आपन गनवा, पनिया बरसे झिमिर झिमिर। का ताकती हवा? नहीं देखे हो का हम्मै तू? अरे देखे तो हयन हमार गुठला बहिनी, देखे हयन, लेकिन हमरा समझ नहीं आवती है। तू हमन का पीछवा काहे पड़ी रहती हाथ धोई के? हमसे खाब बनवावती हो खाब, हमरा बहिनिया से का करवावती हो? तोहरे बहिनिया कमवाई करती हैं, उनके बड़ा नखरा है, सियखी आवती है, सियखी। तोहर लगन के पता नहीं, हम सियखी झाड़ देती बाटे डायरेक्ट। पता नहीं, पता नहीं तोहार किस्मतिया खराब है या गुठला बहिनी कि हमार खराब है। हम तोहार भौजाई बन के आएन कि तू हमार नंद बन के आयु। लागत यह कुलवरियन से हमरे किस्मतिया खराब है। हाँ, बेचो खाओ, यार वार मटक्का मारा, चोराई चोराई लई जाओ, खाओ पियो, मौज करो, मस्ती करो, तब किस्मतिया तोहार नीक रही। अब काम करे के परत है, त किस्मतिया तोहार खराब होती है। दो चार 10 दिन के अउरी मेहमान ही तोरे लोग, जहाँ धान बैठ के वरान, तहाँ तोहरे लोगन का हामी ऐसन जगह भेज देबा, ऐसन जगह भेज देबा कि लौट के आवे के गंगाराम के बिटिया के घरे तोहर लोगन के ना राह ना मिली। मतलब कि तू चाहती हो कि तोहार भैया हमन का डिवोर्स दइ दिए, तलाक दइ दे हमन के, नहीं? अही रे हमारी मैया हो मैया, हमन के आँखी खजूरे तोहार बियाह कहाँ भा कि हमार भैया तोहर लोगन का तलाक दिए? ऐसन मार के पिछवाड़ा पे लात बैलाई दी ना कि केहू के थाह नाई लागी। किस्मतिये खराब बाटे। देखती हो, कमवा त करती है, अब का सीसीटीवी बनी हो? आ? निहारती हो हम्मै, निहारती। एक बात बतावा, पूरी के कह रहा तू छाने का? के कह रहा पूरी छाने का? फिर से पिसान साना और रोटी बनावा, जानियो? पूरी खवाई है रोज रोज हमरे घर वालेन का, मोटवावा चाहती हैं, भर भर के कैलोरी खवाए खवाए। ये हमार नंद रानी दुकड़म परी जाई हो। अबहीं एक बेरी बनाएन, फिर से बनइबा। तू का हम्मै समझ लियायु? मशीन मशीन तो नहीं समझ लियायु। बहिनी गुठला, हम तोहार भौजी हुई, हमहू इंसान हुई, इंसान, मशीन नहीं। गुलका भाई ना छुट्टी नहीं मिले वाला बाटे, फुर्सत नहीं मिली, काम करब काम ही, जानियो। ए बहिनी गुठला, पता नाई कहाँ टिफिनिया के नास होइगा, मिलता नाई बाटे। हैया कलवा टिफिन मिला बाटे, यहीं पैक कराई दियो खानवा, लेके जाए के दई दी। हाँ, नाही तो बाबूजी का भूख लागा है। का बात, ये हमार बिटियावा तो बड़ी जोश में लागती है। ए बिटिया, बिटिया रानी हो, का भा बिटिया, इतना लाल पियर तोहार मुँह काहे बाटे दादा? का भा, का गुस्सा दिलाई दिहिस? लागत है केहू के अपन जान प्यारा नाई बाटे, प्यारा। हाँ अम्मा, सही कहती हो, लागत है अपन जनवा प्यारा नाई बाटे, तब तो हमरे मुँह लागत है सब। प्यारा बाटे या गुठला बहिनी, प्यारा बाटे हम्मै हमार जनवा, जानियो। तू हम्मै सस्ती चीज समझ लिया बाटे, सस्ती। बहिनी गुठला, तुहैं का लागती बाटे, का लागती बाटे? चिपाई मार के अपन काम करा ना, गइया के लाती मारा, वही लागे पिठिया टूटी जाई तोहार, नहीं तो डर नहीं बाटे हम्मै, केहू डर नहीं बाटे। शाबाश हमार बिटिया, बस इतने डेयरिंग होए के चाही तोहरे अंदर। ए हमार बिटिया रानी, बहुत बहुत नीक बाटे, तू नीक काम करती हो। तुहरे रिवॉर्ड में हम 2000 रुपया देबै शॉपिंग करे के धान बैठे के बाद। 2000 रुपया मिलत है अन्न। हम्मै खाली दुत्कार मिलत बाटे। ऐसा लागत है कि जैसे यह घर आके हम कुछ लगता ही नहीं हयन। मनसेधू बाटे तो वही अलग गए। हमन का पहचाने से इनकार करत हैं और घर वाले हैं तो मजबूरी का फायदा उठावत हैं, फायदा। अगर वह हमार मनसेधू हमन का चिन्हते ना तो आज तोरे लोगन का हिम्मत नहीं होते ऐसन हमरे साथ करे का। अरे हमार दादा, दादा, गुठला बहिनी का बहिना गुस्सा नाई शांति भय रहे ललकी। जा हमार जीजी, लागत ये बहुत गुस्सा में बाटी है। ए गुठला बहिनी, कुछ खाई वाई कि नाई? लड़का कहाँ बाटे बहिनी? ए भौजी, लड़का सूतत है, सूतत है। कल्लू फुलगेना आ सलोनी खेलावत है, जे जागत बाटे। हम कहेन, लड़का जब इनके लोग बहकावत है, तो हम चल के तनी इनके लोगन के सुधार दी, सुधार। बिगड़ैल आए रही हमरे घर में, बिगड़ैल बनी के। ई नाई जानी हमरे घर में सुधारे वाले केतना जाने हैं। यस मन जनतन त बीरेंद्र से बियाहे ना करतेन। अब बीरेंद्र से बियाहे करतेन त वहीं शिफ्ट होई जातेन। यहाँ अइबई ना करतेन। जीव का जंजाल होई गए हमरे। अरे त जीव का जंजाल होई गए त पहिले पता लगावे के रहा बीरेंद्र का बियाह भा कि नाई, घर मा किया किया है कि सकलिया देख के बियाह कैली, रुपया देख के बियाह कैली हो। बा, हमरे भूख लागी है बड़ा जुअरी। हाँ अम्मा, तैयार तो होई गा बाटे, लेकिन पूड़ी रच के रख दिया, ई पूड़ी, रोटी नाई बनाई से है। अरे हमरा दोनों बहिनिया नागिन होती रही। कौनो बात नाई बिटिया, अब बन गा बाटा तो अंजा रद्द थोड़ी ना हुआ कहे। हाँ, ओका रद्द नाई करे के बाटा, लावा खाई ली चार पूड़ी, ओके बाद जाई फिर से बिया काटी। सही कहती हो अम्मा। ए, जवन बनाए भये है ये, सबका परुवस परुवस दई दे, दे। सब खाए पिए, ओके बाद आज संझा के रोटी बनावे के, रोटी। लेकिन हमही काहे बनाई? खाना तो तोहार बहिनिया बसंती बनावती है ना, तू हमरे पीछे काहे पड़ी है नंदरानी, काहे पड़ी हो? मने ऐसा लागत है कि जैसे तू हमरे जियरा के जंजाल बन गई हो, जाने के दुश्मन भा बाटे हो हमरे। हाय देखा पटीदारी करी, अरे मनहरे नीक हुआ चाहे बेकार हुआ, आखिर हुआ तो हमारी बहिनिया है ना, तोहरे लोग क्या हुआ, क्या हुआ? तोहार भौजी, तोहरे भाई का मेहरारू, कहा तो सर्टिफिकेट देखाई यही लागे, कहा तो प्रूफ देखाई हम मेहरारू हुई तोहरे भाई का। हमन के आँखी खजूरे तार बियाहे ना भाई, हमरे कैसे मान ली कि भाई हमरे मेहरारू का हुआ? वो बैठे मन तक ना भौजी, उनका भा बाटा बियाह, तवन ना मानी थी हमरे कि हाँ मेहरारू हमरे भैया का हुआ। तू भतारी काटो। हाँ, हाँ, ना गरियावा या बहिनी गुठला, ना गरियावा, अपन मुंह खराब करती हो खाली। हाँ बहिनी, ना गरियावा रे, गरियावे के तो हम हइया हयनी ना, तोहरे माई से नीक गारी के दे पाई। गरियायो ना, जब गरियावे के पॉइंट I तब हम बताई दियो। गारी दियम तो हम यहाँ गए हम चार ही कदम। मजाक करती रहन, लेकिन यहाँ हमरे गारी आवती है। घरा भरिया के जुट होई का अत्याचार करत है हमरे पे। लगाए न 112 पे फोन, वही लागे आई है पुलिस, जब पिछवाड़ा चार चार डंडा मरिहैं तब आई अकिलिया ठिकाने पे। लगावा तू, आज तू फोन लगावा पुलिस के लगे, देखी दिया के आँख हमनी के मारत है, लगावा। डेराइत ना है हम, लगाई देबे सही ना। राय दे, राय ते ना लगा, हम खुदे लगाई थी बाटे। ए पतोहिया, पतोहिया रे मोबाइल निकार, निकार मोबाइल, लगाई हम फोन पुलिस के लगे। पुलिस का तो धमकी दिया भरना, तुम्हें नहीं मालूम,